यतना जू कचान है, यतना जू कचान है कि काव बताई। दुनिया क पतुआ अपने नैहरे गई। यतना त्योहार परत है ई, लेकिन अपने बिटिया के बिटिया समझतिन, हम्मे नाई भेजतिन। यस ये बनावे खाए बिना, उ जहाँ जात है ली लई बिना। नाई भेजतिन कि अच्छा चली जाए, अउ दुई चार दिन के लिए चली जाए। रोडे पे चला जाओ, देख लियो, दुनिया के मेहरारू अपने नैहरे जात बाटी। केहू हर से एक बियग बान्हे लिहा जात बा अपने बहिन का, केहू हर से एक बियग बान्हे लिहा जात बा अपने बहिन का। आ हमार भाई एक बोरा लइके आए रहा त्योहारी, दई गए, पिए ले लियत है सब है और ली लियत है खाना बनाए के, लेकिन केउ नाई कहते कि लाओ एक मूठा चबइने दई दिए। अरे हे महारानी, काव करत ही हो भाई? कुछ आग चूल्हा किहू कि कुछ नाही? काव आग चूल्हा करी, काव करी आग चूल्हा? जा तू नाई बनाओ खाओ, हम कुछ नाई करब और जाओ जौन करे क होए करो। यह मना कहत बाय ना कि उठाए के डंडवा और बस तोरे वही मुँहा में खोस दे, बस तू मरी जाओ। दलिद्दरवा घर के रहियो, जब से तू आयो बियाह कहिया नी, रोज गड़ना गाड़े रहत हो, रोज गड़ना गाड़े रहत हो, रोज उहै नैहर, उहै नैहर, उहै नैहर में देखात है। आवे उ दहिजरा का पूत अब की, तो देखो ओकर हम काव करित है। अब की ओकर बहुविध चौरासी करबे। जब यह छछुनरिया कहियन, दलिद्दरिनिया कहियन, कई एठी कहियन, लाए हमरे मूड़े पहियन पाथी के चला गए। अब अपना विदेश कमात बाटे। के दलिद्दर रहा, के दलिद्दर रहा? हमरे दलिद्दर रहन कि तोहरे दलिद्दर रहो? के दलिद्दर रहा? काहे हरदम हरदम दलिद्दर कहा तू? लाए हमार भाई एक बोरा चाउर दई गए। तू दलिद्दरिन बाटियो मांगतिन है कि हमरे दलिद्दर है? बियाहे में गए रहे, दुनिया के दहेज मांगत रहे और माड़ो हिलावे बैठे तौन कहिन कि हमें रोकड़ा चाही, ई चाही, ऊ चाही, भैंस चाही, जानियो? तो के दलिद्दर रहा, के मांगत रहा कुल चीजिया? अब्बा हे दखिनहा, बहुत ज्यादा तू बलबलाई गई हो, बहुत ज्यादा तोहरे चर्बी होई गए है। ई जौन खिचड़ी पंचमी दई जात है बोरा बोरा ना, ते अपने बिटिया खातिर लावत है, दई जात बाटे। जौन बिटिया हमरे मूड़े पे हम भाट गए है ना करिया करी थी कि अबहीं हमार बेटवा पछतात बाटे, झंखत बाटे। तू है पाए कहिया सुलासा हो। हम बहुत बेकार बाटी, बहुत बेकार बाटी, तोहर बिटियावा के तरह नीक ही। मारी जात ही जब अपने घर तोहर बिटियावा गन्ने गन्ना, तब वही लागे अरहरिये अरहर भाग के आवत ही, गन्ना अरहर एक्को छोड़त नाई, काणत कूणत रात बिरात आवत ही। सिवान है सिवान, तोहर बिटियावा बहुत नीक ही। हम्मे कहबो तो हमहू जौने पाई तौने कहब, हाँ। ए, जो हमरे बिटियावा कहियन कहबो ना, तो पकड़ के झोंटवा पे चढ़ बैठब, वही छतिया पहियन, और तोहर मुँह मुँह पाथी डारब। जानियो, बहुत तू बलबलाए गए बाटे। हमरे बिटिया ले तू चढ़ी आयु। आय रे हमार दादा, हाय रे हमार बाप। ऐसन तो हम तुहे जनबे नहीं किहा रहन कि तू यहू मेर के बाटू खतरनाक। हमहू तो केहू बिटियावा रहन, हमहू तो केहू बिटियावा रहन, हम्मे काहे कहत बाटियो? मारो ई तोहरे बहुत दम हुए, मारो ई, अब देखो का हुअत है। आज बहुत विध बवाल हुई, हाँ। बहुत सहत रहन, बहुत सहत रहन, सहत सहत तो एह धारक पहुँचन है। यो, यो भतार काटो, तू बहुत बलबलानी हो आज, बहुत बलबलानी हो, ले यो बल भरास तू। अरे हमारे माई हो, मरी जाबे तो दई, अरे अम्मा छोड़ दियो, अरे अम्मा छोड़ दियो। अरे दादा मरी गयन रे ददई, अरे बड़की जिज्जी बचाओ। आई तो बहुत बलबलान नहीं लियो अब, कचुआए हो दादा। तू मारियो हमरे नाकी के पानी चुआई लियत बाटू, इतनी तू हरामी हो दादा रे बपई। अरे अम्मा छोड़ दियो, अब नाई कौनो गलती करबै रे दादा। अरे अम्मा मरी जाबै। अरे हमारे अम्मा छोड़ दियो ददई, अरे अम्मा छोड़ दियो। अरे गोहार लागो भैया, बचाई लियो। गोहार लागो, ए बड़की जिज्जी, ए ललका जिज्जी, बचाई लियो। अरे अम्मा हे, अरे अम्मा छोड़ दियो ददई, मरी जइहैं। अरे बच्चा जनतियो नाई, ये बहुत कचुआए ही, बहुत कचुआए ही, बहुत कचुआए ही, बहुत विधि हम्मे कचुआए डारे ही है। अरे अम्मा बहुत गलत किहू हमारे अम्मा, इनके दहियम काव है, काव है भला इनके दहियम दादा, इनके दहियम कुछ है नाई हमारे अम्मा, खाली इनके जबनिये भर तेज बाटे। काव कहा है अम्मा, तुहू इतना दादा बुजुर्ग होई के जौन जौन काम कई दिए थियू। दखिनहा, हे दखिनहा, दखिनहा, जाओ दादा, हम्मे लागत बा बेहोश होई गई। इनके मथवा पर हथवा धई के देखो हमारे जिज्जी, हम्मे लागत है ये मरी गईन। हमारे जिज्जी त बहनवे सनी हम यहाँ वहाँ टौते हैं, तनिको हमार ससुइया नाई चलत हमारे जिज्जी। अरे हे हमारे अम्मा, जाओ भागो जल्दी डॉक्टर बला के लइके आओ, नाई जो कुछ होई गई तो खेतवो बारी बेचे न छुट्टी पइबो जानियो। घरा भर बान्हा टांगा जाबो, तू अंते बान्ही जाबो, और का नाम है बुढ़ऊ अंते बान्हा जइहैं। लेडीज पुलिस ही जवन मेर तुहें मार मारी कि पिछवाड़ा लाल होई जाई तोहार। हाँ बच्चा, जाइत है, जाइत है हमार बच्चा, तुरंत जाइत है। अरे हे हमार जिज्जी, झूठ काव कही, बूढ़ा काव मारी होइहैं, हम्मे विश्वास नाई परत है। हम्मे तो लागत है ना कि दखिनहा पकड़ के बूढ़ा के पीटी होइहैं, चिल्लाई होइहैं अपना। जानी इतनी खराब हई ये। हाँ, हमहू के लागत बाटे कि मारी है दखिनहा, चिल्लात रही अपना और पीटी है पकड़ के बुढ़िया का। अरे बड़की जिज्जी, जानियो नाई तू। अरे दखिनहा, ई का हो? अबही तक तोरे ससुइये नाई चलत रहा। अरे जिज्जी जानिउ नाई, बूढ़ा हम्मे पकरी और हमहू उन्हें पकरेन और दिहन दुइ तीन तमाचा कनपटिया पहियन। ओकरे बाद जोर से चिल्लाने निचवा गिरि के। हाँ, जानी जिज्जी। अरे दादा, तू तो बड़ी नखड़ही बाटिउ दखिनहा, बड़ी नखड़ही। अरे मारे गुस्सा के हमरे जवन पावा गए तवन बूढ़ा क कहा गए। बूढ़ा भाग के गई डॉक्टर बुलावे, और हियाँ तोरे होशिये नाई ना तोहार सांस चले। हमरे कही गजब ना होइगे दादा, यही फगुइये महियन। अरे बड़की जिज्जी, एक तो नैहरे नाई जाए दिहीं, एक तो कर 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 बोलत रही। बस वही लागे आज हम रिस के मारा धाय धमकेन बूढ़ा का, बहुत कचाई गए रहन जिज्जी, बहुत कचाई गए रहन। और जवन मेर के चिल्लाए के गिरन है भड़ाक देनी भुइयां मा कि अब सलोनी के बापो से नाई कह सकती वह कि हम्मे पतोहिया मारिस है। कनपटे कनपटे दिहन बाटे वही कनवा क जरिया दो तीन ठू। और हम ही चिल्लातो रहन, गोहरियो लगाए रहन। माने के परी दखिनहा बहिनी, तुहू बहुत नकलची हउ, बहुतै नकलची हउ, बहुतै नकलची हउ। परेशान कइके धत्त बोलाए दिहु सबका।